हम जात होत रहत ना, गाना ये सब जहाँ बैठ जइहें, कहाँ बोल पइहें? प्रेगनेंसी होइ गया है, बोलिहें राजेश से। बस करा तू प्रताप, अब ढेर ज्यादा बोलता है, का जान ले तू हमरे ऊपर सीधा सीधा। और कभो बोले आपका हम? तू आरोप लगावत है यार। अरे लिखावइ गोरी पतिया, पिया परदेस हो, लिखावइ गोरी पतिया। बोला बोला राजा, अब अउब्या कि बड़का बाबू, का भाई गौनई होती है? बैठे। का भाई हम सुनता ही। का सुनता? का भाई गौनम करता है? जाए, जाए। का करता ही? जेकरे घरे मनसेधू ना है, केहू गार्जियन ना है, जाए कि है उल्टा सीधा ही, अच्छा ना लागत। के कहत रहा है? के कहत रहा है? संजय कहत हा, का हम ना देखत ही, हमरे आँख ना आया है। का? बड़का बाबू है, हम सोचत ही ना बोली, ना बोली, अपने समझ जा, लेकिन अब वह है कि अब हमका कहे के पड़ता, हमका खुदे शर्म लागत है आपसे कहा में सब। का कहा चाहत है यार, सोच सोच कहा। अरे समझ है, समझदार हुआ, समझ ले, नहीं कहा, एकदम खुलिन के बताई, और का अब? खुलिन के का मतलब? हम तो गाँव जात ही, क्योंकि यहाँ मान ले, दई के बोला लिस कि बैठा, बैठ गए, उ बात का मतलब? का कहा चाहता है? का कहा चाहता ही, जौन मेहररुअन से बतलात है, जा जाई, अच्छा ना करता है, शादी बियाह कैले। अब हम शादी बियाह कर ली? हैं? जे करई के होत त हम जब उमर समय रही त ना कि अब कैले ही। तो ये अच्छा ना लागत है, गाँव बड़ी कहवावा जी न हम जी, हमारे का कही है। तोहार सब एक मतलब का है? हमका बताए जा, महतारी पूत का चाहत हा, रही कि ना रही? हाँ, हम जानत रहे उ ब्याही पॉइंट पर, रहे न रहे वाली धमकी देबे, हमका पता रहन। नहीं, तोहार सब एक उहे मकसद है भैया, हम जानत ही ना। मतलब तोहका एक कामे बिना रोक दीन तो ना रहा दे, रहा दे वाला सवाल होई। हम कहत ही हम के करे हियाँ हमका रहे है? अब के का नाव ली, अब अपने मुँहे से हमका जिन कहवावा, सब पूरा गाँव ना जानता है, लेकिन अब वह है कि अब उमर समय होई गया है, जिन करा हमरा सबके बेइज्जती होत। हम कहत ही आवे केहू हमरे सामने बतावे। बताइन देंगे का जब मतलब कुल मिलाए के अब हम जानत ही ना, तोहार सब एक मतलब है कि अब हियाँ से जौन अटे चला जाए। कहाँ जाबे? अरे कतो जाब? हाँ? हम नहीं आवत हैं। का बा बड़कऊ, का चिल्लात है इतना? अरे देख लिया, हमरे ऊपर सीधा सीधा आरोप लगावत हा कि सब कियाँ बैठत है, जेकर घरे मनसेधू ना रहत, जात है मेहरारून से बतलाए। सही चीज कहे तो उ तो बैठत है कि का में कोनो दुराय है, का कोनो शंका है? तोका के बताए दी? अरे घास का जौन कुछ करता है, घास कोरे जाते हम ना देखते, लेकिन हम कहत ना है सिर्फ, अब अपने बड़ा है। का कहे, बड़ी मतलब का है यार, तोहार सबे का चाहत हा तू सबे? मतलब टाइट होके बोलबे त कौनो चीज छुपे, गलती छुपे, अगर हम गलती कहत ही नाहिन कौनो कारबूत, अपने दुआरे महारे बैठे रहा, का जरूरत है केहू घासी गवा तो कतौ ये रहरी के मैडम खड़ा है, कतौ हुआँ खड़ा है। अपने दुआरे मुहारे कहाँ नीक लागे? हुआँ भौजी हरस बतलइहें, चाची हरस, उ नीक लागे कि? हाँ, तू अब बिल्कुल जिन बोले, एक बात जान लिहा तोका हम बता देत ही आखिरी बार। घरे कहे हम कह देत ही, बाकी ये चीज ये गाँव देश कहे तब कितना खराब लागे, का सोचा पहले एक मिनट के लिए। ओका भी इनका ख्याल ना है। तोहरे चाचा का उतना का हम हुआ भैया, अरे बतलात हाँ इन्हन बीचे 10-10 बजे रात, रात में बैठत हाँ तब तक लगे। का बा, हियाँ चिल्लापन होत क्या हो? माई, भैया। ए मुन्ना, वाह देख, वाह, बड़के बाबू के प्रताप का वाह देखा, बिगड़त हैं। वाह। बिगड़त हैं, वही लायक बाबू भैया यहाँ। जो आ रहा तो फिर का भाग के गया है, चाहे जवन हो। ए माई, वाह, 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 चाची पहुँच गई, वाह। हाँ, देखा था। अरे वाह। हाँ, हम आऊ कब से सुनत ही, हम गए ना। हैं? हाँ, हाँ। जब एक दाँव तू आए रहा है, तो का ओतन दिन, तो तू फिर भाग के उही में गया, तनी की कह दिन तो तू पछुआ ले है, तब चाहे जवन कारण हम सब बना ले। ए माई, हैं? प्रतापो ज्यादा बोलता देखा। अरे बोले तो है ये, अब इनका पाई ठीक है। हाँ, भले बोलता। माई, ठीक है, हुआँ, हाँ, ठीक है, हियाँ जरूरत तो नहीं है। हाँ, भले। हाँ, कमा कमा देता है तब। कमा कमा देता है, चाहे नीक करे, चाहे बेकार करे, हमसे का मतलब? चला ठीक है, हो जा माई। हो जा। हो जा, हम जाब ना हो। ये सब अच्छी चीज ना हो। हम कहा था थोड़े कतौ देखे होए। नहीं रहता 10 मिनट, हमहू सबको कुछ ज्ञान के बात बतावा। पिताजी हमरे यहाँ मान ले बम्बई में तो आपत, वहाँ गार्जियन। एका एक मिनट सोचा, लेकिन कहाँ सोचबे? कतौ देखे हुआ तो ले आए ले, हम कहत हई। हम सब का ला लेई? मेहरारू और का लाई लेबे हम? अब हम मेहरारू लाई? तो फिर अपने दुआरे मुहारे बैठे, कतौ आवा जा जिन, जुग जमाना है बहुत खराब, समझ गया? अब तो मान ले चला, सुनिन से कहत है, केहू आके बताए दे, पकड़ ले तो का करबे? एमे ज्यादा इज्जत रहे। अरे हम कहत ही का पकड़ ले, जब हम ऐसे हइये ना त यार, मारे यहाँ एकदम से तू सबे कुल हमारे। अरे, अब केहू चोरी करे पकड़ा जाए तो कहे हम चोराए ही। केहू कहे, आज तक देखा कौनो चोर कहिस कि हाँ हम चोरी करे ही? तू बोलावा संजय का। अब बोलवा के पुछवा दीन तो। बोलावा तू, कहाँ है हमरे सामने ऊ? कहाँ है? आई जाई। हाँ, जा लिया के आवा। आज उनका हम कितना मारब, कनबोल लाले हो जाए। एक बता देता ही, जा, जा लिया के आओ। बस खर बोल दे तो बेटवा के जानत बा चहेट। बेटवा के ना चहेटत ही, तुहू आए बाटू उहे बतावे। अब वो सुने तो गए, वो कहे, लेकिन हम कहत ना रहे अबे तक का कुछ। नहीं कह दे, जौन बाकी हो, उहो कह दे। का कही, तू चिल्लावे करत, का कही तो का? चिल्लात नहीं ना, बस हमहू जान लीन, जा। तो मुँह लगबे करे। जा, सब के वैसे यहाँ। ए, तोहरन खिया जात रहे यार। का भो? अरे यार, वो अपने बड़का बाबू से कहे लागत, कहन चला पुछावा के या लिया के आवा, पकड़ गए। बता दे का हमका? हाँ। अबे यार, बहुत बिगड़ी है। अरे, जौन चीज सही है का झूठ है का? झूठ ना बाटे, सही फिर आवा, चला यार, आवा। अब वहाँ बोलिए यार। कुछ ना है, उके तो। कई ले जौन करता, हम जानता ही कुल मिलाए के इनके सब एक मन है, कबे हियाँ से हट जाए, बस। समझे? कौन चीज सही है, सही है। का बा? का देखे रे तै हमका? हम देखे चकरोटो परारी एक किनरवा। हाँ, बतावा। किनरू पतोहिए से जौन बतलात रहा। का बतलात रहे? अरे, ये सब बतलात रहा, समोसा वमोसा ला रहा, मीठा उठा समोसा ला के दे रहे ने यार। खुद हम तो देखे। लेकिन हमसे ना बताया समोसा वाली का। ना है, ला के दे रहे। बतलाए वाला बताया। समोसा खवावत, हम मंगाए रहे त कहा अबे बंद होइ गया दुकान। समोसा खवावत ना है ना, उ जात रहे है, तू कहिस कि वे हमरे बेटौना के जौन आटे लेत आया। तो उहे हम लाइक वही, हम कहे वही खेतवा में बा, चकरोटवा बगलिए से वैसे हम देख चला आए हैं। समझे? साफ ही नहीं करे के कोशिश करता है। का साफ ही नहीं करे के कोशिश करता है? सीधा सीधा तू जौन चाहत हो। मिला के हम चाहत कुछ ना है, हमरे सबके साथ है यहाँ, तो हमारा सबको बेइज्जती हो। तुझे पूछिए का जवाब देब, का कहब? या कहत तो वहाँ कहा मुँहे कहा, मुँह ने तो कहत हाँ। हाँ, तू देखे हुआ का बात रही पूरी जाने हा, समझे हा तू? हम खेतवा रहे यार, हरिजक लगा। वहीं से रहा देखत रहे। ठीक है, लेकिन वो कुछ पूरी अरे, वैसे कहानी का कहत तो रहन, कहानी कहाँ लिया के जाए के रहन है बे। मनगढ़ होए, मनगढ़ ना बेल्हा देवी। मनगढ़ बेल्हा देवी ना, दवाई एक बरे कहत रही हुई बेटौना को के कान बहात है। उनके ना हित के वहाँ ना है। तो करे के बा? राजेश उनके कहाँ है? उनसे वो बोलबे नहीं करते। तू सब जहाँ रहबे नवे बोली हैं। गौनम जात तो उतरात ना गाना ये सब जहाँ बैठ जी हैं, कहाँ बोल पाई हैं? प्रेम एंसी होई गया है, बोली हैं राजेश से। बस करा तू प्रताप, अब ढेर ज्यादा बोलता है, का जान ले तू हमरे ऊपर सीधा सीधा। और कब बोले आपका हम? तू आरोप लगावत है यार। अबे वो आरोप है, अब मुँहे कहा तहाँ तब वो आरोप है, अबे वो आरोप मतलब वो पूरी बात जनबे नहीं करते। पूरी बात ना, क्यों ना जानत कुंडली देखवाए के तब प्रचार करी हैं। सब इतना जान लेहन, जान ला पूरा हो ही गया। संझवा का बताएं तब तो अरे यार, हम बतावत ही। वह हाल यह का अपन होता है ना यहाँ। हाँ, गाना वाना गावत जात रहत न दुआरे हाँ, वो सब वो अलार्म तो एक काम कर, त निकल लेंगे से। फालतू जिन बोले, त एक जान ले। बोलाई अम्मी का? हाँ, बोलावा यार, अम्मी के बोलाए के, अम्मी के बोलाए का करबे? ए अम्मी! हियाँ आवा, यहाँ, यहाँ। रोज रोज की किचाहिन ना नीक लागत। अब बताउते ना आज वहाँ संजय। हाँ, बताओ, ये पूरी डर थोड़ी देता है, तो कहा तहाँ कोई तो का रहरिया के लगा देखे, हम जात रहे तो उ कही से हमरे बेटौना के दू ठी मीठा समोसा, दू ठी तीखा समोसा लेत आया, उहे ले आए, उही दीन है, ओइसे चकरोटवा घूम के हम कहता दी जाई घरा। काहे बिना ले आया, कौने पदे मंगावत गया तो उसे समोसा? पैसा दे रही। ओए ना जा सकत रही, और क्यों मनई ना रहन, तुहिन रहा है? जेकरे मनसेधू रहा, ओनहु दूसरे समोसा में धिक्कार है, का मैं का समझे आदमी? नहीं, इनका तो बहुत नीक लागत है बे। राशन दिना भे, फोन ना कर पौती। कहाँ उनके उथक नीक लागे? जहाँ तू लाग दे देबे, उ नीक लागे कि उनके पैसा के नीक लागे? तोहार से का इरादा बा, का विचार बा, साफ साफ बतावा हमका करे चाहता, तू बतावा, हमें से कुछ विचार ना है। हम सब जैसे बनवत खो, जैसे खवाओ, राहत होत रहा, मने कि नहीं, नहीं जहाँ मन कहा, उरे जा। एके मतलब बदनामी ना चाही। कि सीधी सीधी बात यह है, उबियाई गया है, सोझे सोझ कहा तू काहे के नाही? उबियाए ना गई। हाँ। हमरे लड़कन के कबो ना कह दे, जाई ले जाई, समोसा ले जाई, चाउमीन ले जाई। केहू घरे के मनई से उबियात है? जाओ, कैसे जौन ते तू चाल चलन सही होए के चाही, लेकिन। हमार खराब यह है। हाँ, जा तै निकल ले। जा, जा। हाँ, नहीं रही है तो और कुछ बता देंगे। संझा कहे तब तला बैठबो करते ना। हम भाग जाब सीधे, कतो गाँव जाब, तोहरे दुआरे जाब, तू बैठा लेबे, आओ, बैठा दादा, ना बैठब। हम कहत हई संझवा कहीं अपने दुआरो कभौ ना रहते, जब खाए जून हो। तोका बैठउबे न करी, अपने खिया पैसा दे तबो। सुने कि तो ना? के उनके खिया जाता है बा? ऐसा दुआरे हम थूकी ना, तू बात करता है। जानता है। का बदतिया जानता है यार? जब खाए जून हो तो इनका फोन लगावा तो आवत है। हाँ, चला जाए दे, उहे हाल यह कही। कह जौन तै कहत हो, आज कहि दे, सब कुछ कहि दे। नककटक नाक काटे, अढ़ाई बीता रोज बाढ़े, उहे हाल तो है। अब हाथ हमार उठ जाई हो, तोका बता दे, इनका समझाए ले, ढेर बोले लागे न अब। समझ गऊ? तोहरे बोलावत हत, बोलत हत, तोहका तिही रह गया, तो कुल जात हन, बेला पड़ता, उनको बुराई होत गया चारों कई दिन। हाँ, तोहरे बड़े पापा ऐसे करता हन, तोहरे बड़े पापा ऐसे करता हन। ठीक है ना, हम जौन अटे चलत है ना, इनके बाप के लगे फोन करब। करते ना का बाप, उनका तुहिन का बिगड़े, उनका ना बिगड़े। हाँ, तो ठीक है। कहीं बताई दे। जा। हेलो, हाँ, कहत ही? हाँ, कहा। हम अब उबियाइ गया ही ए घरे से। ए सबे हमका उबिया ले, हमरे ऊपर इतना आरोप लगावत हाँ कि तू हियाँ जात है, बैठत है, ओकरे खियाँ, ओकरे खियाँ, ओकरी मेहरारू से, ओकरी मेहरारू से, ई सब का बा इनका सबे, ए प्रताप जौन हा, और इनका महतारी, समझ्या? तू हमका जिन बतावा, हमरे लगे सारी खबर आय। हाँ। जौन एहमुर ओहमुर, एहमुर ओहमुर, गली गली, एहमुर ओहमुर टहरत है ना, हाँ। हमका सब पता है। हमका सारी खबर, भले हम हियाँ परदेस में ही, लेकिन हम सारी खबर तोहार रखे ही, तू कहाँ जाता है, कै बजे, कहाँ का करता है, ठीक है? हाँ। हाँ, तू एकदम हमार खोपड़ी हियाँ गरम कर दे यार। मतलब तोहरे लगे पेंच भर उठी, फोन कै उठा तोहरे लगे? हमरे लगे न केहू फोन करे है, न केहू पेंच कसे यहाँ। नाही तो तू सारी खबर हमका पता है। तो तू अंतर्यामी यहाँ कैसे जाना है? मतलब मेहरारू जौन कहा ओका मनबे भाई, जौन कहा ओका न सुना, मेहरारू ना, तू साइकिल लेके भाई कहाँ करे बतावा? बाजार करे है नहीं? अरे हम इहीं बान्हा रही, कतो जाई आई न हो? हाँ, तो बजरिया जेकरे सथवा करे है, जेकरे लगा करे है, जहाँ करे है, हुआँ से हमरे लगे फोन आए, तोरे भैया के बैठा है यहाँ के तबीयत खराब है का? तू सब्जी ले जाता है, हमरे लगे सब खबर आई जाता है, समरसेबल बिगड़ी है का भैया? एक है मतलब घरे वाले फोन करता, बहरवा मनई ना आया, हाँ? मतलब जे हम कहत ही, सुना यार, पहले बात तू हमका ज्यादा अकड़ा जिन, समझे कि नाय? हम केहू के बिकान ना है ना। हम केहू के बिकान ना, सुन ले पहले कान खोल के। हाँ, हमार कहे के मतलब है, जे हमका कह देत हन, "तनी हमार ये आलू के पेड़ी चढ़वा दे," उनका नाव करी तो तोहरे लगे फोन कइके हमार शिकायत बतलात है ना? नहीं, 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 वो ना शिकायत बतलाते हैं। हाँ। दूसर को बतलाते हैं शिकायत की, बताओ, तोहरे खियाँ आलू ये नहीं लागे है का? कुल मिला के सुन ले, अब हम जान लीन भाई, चुप मार के आपन तू सबे देखा, हमहू आपन अपने हिसाब से देखब जान्या। हाँ, अपने हिसाब से जिन देखा, हम आवत ही, भैया टिकट चलता ही निकलवावे। हम आवत ही, जौन तू नरक करे यहाँ घरे, पूरा गाँव एकदम जो होते उबिया दे यहाँ। कवन नरक के है यही? बतावा, घरे में सब शांति से खाए नहीं पी पावत अहा, न सोए पावत अहा, जौन अटे तोहार शिकायत होती है हो। अरे कवन ससुर कहत रहा, बात सुना हम आप छोड़ा, कौन ससुर कहत रहा है कि जौन हम नरक के है यही, गाँव, हम गाँव में ही, हम गाँव केहू खियाँ जाए आए ना सकित हो। गाँव नहीं, जहाँ जहाँ जात आवत हा, वही सब तोहार शिकायत करता हा। शिकायत नहीं करता हा, तोका बतावत हा कि कहो तोहरे घरे में काम नहीं आए। हैं? कहो अरे तू घरे काम नहीं कर सकता, बहरे साइकिल लेके टहरत हा। अरे केहू के मदद कर दे यार, केहू के जौन आटे कतो लिया। बड़ा दाता धर्मी है, तू मदद दानवीर होइ गया है कि घरे काम ना होए, बहरे बहरे तू जौन हो फरुआ चलावा, कहो। ई तू ना बोलता है, ई तोहरी मेहरारू का आत्मा तोहरे अंदर समान है। हम आवत है, अब सामने तो बैठी तोरे। हाँ, आवा, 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 अब जौन होए बंट जाए यार, अब हम आपन हिस्सा सब लइ लेब। हम आपन सारा हिस्सा लइ लेब, हम केहू के न देब, हम चाहे जेका दइ देब। आवत ही हम बताई। हाँ, हाँ, ई घर बनवाए ही नहीं हूँ, आधा हम पूरा बटाए के हम चाहे दान कइ देब, चाहे जौन कइ देब, ओसी मतलब केहू से न रहे। जा, आवत लेबे कि पूरा लइ लेबे? हम आपन हिस्सा लेब। हाँ, तो आपन हिस्सा लेबे ना, आवत ही बताई हिस्सा का। हाँ, ठीक है, ठीक है, तू आ बता, चला, अब बस होइगी, जान लीन, अब जान लीन हम तुहू का, तुहू का जान लीन। तुहू होइ गया, अब मेहरी गुलाम होइ गया, तू मेहरी गुलाम होइ गया। हाँ, जैसे साइकिल लेके घूमत है ना, ऐसे गुलाम होइ गया है हम। बादशाह गुलाम हो जाए। हम खूब जान लीन, चला रखा बस, जान लीन। भाई अस भाई नाहीं, भाई अस दुश्मन, ठीक है, रखा। हाँ, हाँ, उहे करमवा चाहे जौन करावे। हाँ, हमारे करमवा करावत है। बतावा, ना आलू पेड़ी चढ़त है, ना आलू सींची जात है, तू साइकिल लेके चौहारीगंज घूमत है। अब पता लागत है कि कौने काम से कहाँ घरे। बस, बस, अब बस, अब रखा, अब होइ गया, अब जान लीन तोहसे, अब बात के कौनो मतलब ना ना। अब तू अउबे तोहसे सामने बात होए, चार जने के ही गाँव बोलाए के हम देखा ही न डोरी लगवा दीन तो कहा का कहत रहेन। डोरिये देखाए कि चार जने औरो कुछ देखी। ऊ जौन होए हम अकेल झेलब, अब तोहका सबे, तोहार सबे बुराई न होए ना, हैं? तोहार सबे बुराई न होए। कुछ ना, तू कह दे हमसे मतलब है ना, हम इनके बांट दीन, इनका अलग कर दीन, चला रखा, अब तोहसे हम बात ना करब, बिल्कुल ना करब। ए? मेहरा। ए हो, जौन मेहरारू कह दे, उहे माने के तैयार होइ गएन हो। अब कुछ न करब। चला। हो, ये सबे त मारे यहाँ पानी पिया देहन। का? माई? का? अब हम न रहब हुआँ। जानती है? हाँ। ये सबे हमरे ऊपर आरोप लगावत हा, तू हुआँ जात है, फलनवा के पतोह से बतलात है, फलनवा के मेहरारू बतलात है, हियाँ जात हा, हुआँ जात हा। हाँ, एक जने के लगे फोन कीन, हाँ, ओए कहत हा कि तोहार आदत खराब होइ गई है, हम तोहार खूब सुनत ही, अब हम आवत ही, हम कहे आवा, अब बंट जाए, अब हम आपन हिस्सा लइ के रहब। सुना, तू यहाँ बिना पैनी के लोटा, वही दिन आया है मनोजऊ कहेन हमहू कहे खाइ लिया रहा, उन्हें नाइन तू भाग गया है। केतना प्रताप का मम्मी हमसे लड़ी हैं, अब फिर तोहका हमसे आए है इतला दे, तू हमरो हियाँ नान रहे लाए, हमहू तो सुनत ही चारू मुखी, कहा बेटा ना हेसन बा, होइसन बा, हमरे सतवा होता है। और ठीक है, हम कह दे यही अब की आवत हाँ, कहत हाँ चलता ही टिकट निकाल, हमका वो यहाँ करत रहे न हो, वो यहाँ करत है तोरे चाचा। चाचा? हाँ। का कहत रहे? ओए कहत हाँ कि तोहार आदत खराब होइ गया है, और का कहत ही हम आवत ही घरे, हम कहे आवा, आवा अब की हम डोरी लगवाए के हम आधो आध करवा लेब, अब हम एक उनके हम न रहबे। वैसे चाचा हम एक बात कहब। अब हम तोहरे साथे रहबे। तोहरे तक बीच में पड़ल लाइन आए ना। काहे? ऐसन का हम देखत तो ही थी, सब दुआरो सुनत तो ही। मार की चाहें तो करे यार, चार, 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 चार सवेरे से कहा भाई होता है। नहीं प्रताप, उनके महतारी जाने। और रही बात जो रहे वाली बात कहा था, हाँ। हमरे लगे जगह ना तोका रखे बड़के बाबू। अरे का हम तोहरी जगह में रहब यार? अरे और का कहत तो है? कहा के मतलब कि एक रोटी, मतलब रोटी की बात चला ठीक है, रोटी तोका हम पहुँचा देब जहाँ रहबे, बना रहे जौन तू जहाँ रहबे हुआँ हम पहुँचा देब एक थाली। हम ओथक दिक्कत ना है ना, एक रोटी चोर ना है ना। हाँ। तो ओका खाना बने, तू जहाँ रहबे हम पहुँचा देब, लेकिन जगह ना रही है, यहाँ कुलू रहे की तोका। एहमू सुना, जान लीन तुहू का, समझा? अरे बड़के बाबू, हम तो कहेन बिगड़े भाई न बिगड़े बंद, बिगड़े बैल न रोपे कंध। दुनिया छोड़ दे। हाँ। माई ना छोड़ती, तोहका हम कई दाईं बटोरे, और तू किनारा खींचत रहा था, खींचत जब तलुक जमा रहा, घानी के घानी कमाई के ओहमा दे है। अब दिन लचत है, तो मनोज के सुधियाए बाटे, तब वह दिन कहे, "चल खा रह, हमरे साथे रहा।" का मनोज हमसे बड़ा होइके कह देते कि "नहीं माई, ना खवाउब"? तू फिर भाग लिहा, तो तोहार कौनो विश्वास ना न भैया हो, बदनाम होई। फिर प्रताप, प्रताप का महतारी आवे लड़ाई, प्रताप का बाप आए के लड़ाई, तो भैया झगड़ा नहीं, तोहका भूखा न सोवे दे, बेटवा है, खवा दे। बड़के बाबू, हम सबे सोची थे शांति रहे घरे में। शांति। शांति यार का? शांति से एक रोटी कमाए खात ही। एमू सुना, आजा बाबू। हमहू अबे हाथ गोड़ हमरा हुआ है, हमहू आपन बने खाए लेब, समझा? केहू जिन करा यार, इतने के ना हुआ ही। अरे, हमहू आपन बटाए लेब, खेत बारी है। हाँ, का कहत ही, हमहू 1 बीघा खेत पाउब, 3 बीघा हम, 1 बीघा त हमरे या। जय जेका जौन त लिख दे, वैसे, का कहत ही, बैठा खियाए। बस यही पे विश्वास ना न बेटा, यही पे विश्वास ना न, तू गलत लाइन धरे है। गलत रास्ते तू सबे हमका जाए मजबूर करता है यार। मजबूर नहीं, क्यों करता है? ये यार बड़के बाबू, जौन ना सोचे, ओका करवइया है तू। अच्छा, ये हमका करे, तू सबे उ करता है, हाथ का करी? सुना, चाहे प्रताप खातन, चाहे मनोज खातन, तोहरे दुइनो रहेन हैं। लेकिन तू बिहान मनोजो के साथे, हम तो मुँह बाँधे मरिन जाब, बुढ़ापा ही, बिहान मनोजो के साथे ऐसे करा के मनोज हमका नाहीं करता, कौनो मेहरारू फुसिलाई ली, लइ गया, लिख दे, वही क्या? तो का करी? कितनी बड़ी बात माई कहत यहाँ तो कितनी बड़ी, हाँ। आपन आत्मा निरीक्षण करा, साफ करा, का प्रताप काटत हैं, कतौ बुराई सुने होइहैं तो बतावत हैं, तो ओका उछरत है, उछरा जिन, ओका कह दे कि नहीं बेटा, ई बात ऐसे ना अरे शांति से माई समझाए, अब समझबे ना करते ने सबे। शांति फांति के हम नाही जान के यही। शांति मतलब आराम से तुहू बताओ, शांति के सबके वही पे एकदम लागू होइ गया है कि हम बस मेहररुए के वही। सुना, नेत तोहार बदल गया है बेटा, जब तोहरे देइ के विचार है आने क्या, तो का इनके मुँह में दहू जमावा है? यो कभो बोल देइहैं, तो तू कहबे, "बक, तोका न देब, जा तो ओका लिख दे।" तो तू आत्मा तोहार सही यहाँ ना है। नहीं ऐसे माई। डर लागत माई, है। हाँ? हमका लालच ना है ना, हमका जमीनी जायदाद के लालच है ना है। खा तू, रहा खा। नहीं, जब हम फिर का करे खा? अबे हम कहत ही। वही का? अबे कहत ही माई, हमका जमीनी के इनके एको पैसा के लालच ना है ना। रही बात, पावा में खाना बने, इनका हम पहुँचा देब खाना। नहीं, तो ऐस ना खाब, हाथ जोड़ता ही, हमका ऐस ना खाए क्या है। सुना, तोहका अपने हाथे हम अपने जितबे ठोंकई न देब कि तू रोटी बनवा त खा, तू जेका मर्जी कहा तेका दे, पटावे खा कमाए, वो हमरे नाती हैं, लेकिन खा तू। तो एक काम कर माई की तो, हाँ। कि तो चला हम तू आपन बनमा खावा जाए। देख बेटवा, अब बुढ़ाई दा हमसे होए ना, हम गोड़े के मारा न उठ पाई, न बैठ पाई, हम एक रोटी पावत है वही में, हाँ, हम खाब तो तोहका ए माई, माई। हम खाब तो तोहका खिया। माई, हाँ? हम जाती बकरी चरावे आज। जा। हम खाब तो तोहका खियाउब। रुक जा, पहले आ जाए, वो आवत हा ना, टिकट निकारत हा ना, आ जाए तो देखी तो वो का करत है। नहीं, उपवास न करे दे, माई यही हम तोहार, तो तोहका खियाउब। ते काम करू, आपन तू समझाए बुझाए दे प्रताप का, हम जैसे यही ऐसे रहब, हमका उ दिक्कत ना है ना, समझू? हमार कहे के मतलब हम हियाँ आई थे मनोज के हियाँ, तो उनका सब एक बहुत इतराज हो। बस वही इतराज है। हाँ? हम झगड़ा ना हमार कहे के मतलब आ, वहू भाई इनके लड़किया हैं, तू भाई के लड़किया है। हम कहत है, हम जाही जहाँ आई जाई, जाही जहाँ खाई पी, जाही जहाँ रही। नहीं, उनका सबके इतराज होत है, तो यही के मारा हम झगड़ा नहीं चाहित कि रोज की चाहिन हो, रोज की चाहिन हो, नहीं। जहाँ है एक दरे परा रहा, जवन उन्हन सुनत ही, उहे कह देत ही, तो सबके तो दूसरे के सुने साने से का मतलब है, हम का बताई हम? चला ठीक है, अब जौन होए तौन देखा जाए। हाँ, देख। चल।